जीजी, अउ रसगुल्लावा अउ समोसवा कुल एक्के में तलत हिउ, कहूँ बिगड़ ना जाए। हाँ, तो तू ही चली आओ माई, नहीं कहे तल लियो। एतनी गर्मी होत ही, तले बैठी हन, ये का नहीं सोचत हूँ कि उ कर लियो। अउ तोहरे लोग तो काल बनइबे रही पंचमी के दिन। हम कहन एक दिन आगे कुल बने बूढ़ा से कहन, गुलगुला, रसगुल्ला, समोसा, गोझिया कुल आजे बने। यार जीजी, कहूँ समोसा खराब ना होई जाए। संझैनिया बनावा जाते, कब खराब हो जाई समोसवा? पछनहरवा उठ के पहले खा लेवा जाई, और पछनहरवा हमें कितना काम है बताओ। अपने घरे गाय नाई है, जाब गाँव में गाय का गोबर लेके आई, घर गोठब, जानी कि नाही? कमो तहार दादा आई है करिए का? अब बकठैठी मरबू, उठबू 10 बजे। बूढ़ा पछनहरवन से हमरे जेरा खइहैं। देखो, अबहिन तक देखे नहीं, गाँव से आए नाई है, कह रहे ओका, ए जुनिया जाओ, केहू का खिया गाय गोबर कइ दियो कि सवेरे अइहैं जीजी। 1 घंटा पहलवा गए, बताओ, गोझिया बन का खतम होई गवा, आ समोसा के लगा लाग गवा, अबहिन में आई नाई। कामे छुट्टी पाए हैं जीजी, इतना हाली आई हैं। सही कहा थिउ, बड़ी सब चतुर हयू, हमें पाए ही वलुलवा। इनके पापा से कहे रहन चला होते तो नीक लागत, पंचमी बताओ त्योहार है। तो का भे देवर बबुआ नाई आवत है का? नाही, नाही आवत है, कहते रखौनी नकचाए तो वहाँ आई एक दिन पहले रखौनी के। तब तो तू काल उड़बे होबू नैहरे, बूढ़ा से पूछी उछू कि नाही? ए जीजी, तू कैसे जान गए हमरे मनक बतिया? अब काल जाब तो सोची था रखौनी बांध के रखौनी के दिने आइब, अपन रुक जाब एक दुई हफ्ता। ओहे तो, बड़की जीजी मनक काव मनई खड़ा रहे ना, आ ओकरे बापे के नाव बताई दिए गांड देख के, पदनहा लड़के गणिये जानी था, उ कतना पादे, कतना ना पादे, जानियो कि नाही? जाने न हम, पर जब बूढ़ा फोनवा लगाए रहीन, अपने बिटिया कहत रहीन, "चली आवा," तैसे जानेन कि आवत हिन इतना दिन पहिले, तोरे दू जनी निबकबू जरूर। तू का दखिनो जात हिन। हे बहिनी, पूरा बड़की जीजी मनक बतिया जानत हिन। अउ देखो, हम दखिनही सोचे रहन कि हम पंचमी के रोज चली जाब, अउ दखिनही पंचमी के दो रोज बाद ही जाई, कि केहू के शक्का ना होए कि घरे मठे हन। अउ देखो, बड़की जीजी जान गई। अरे जीजी, तू तो अंतर्यामी होई गयो है। खोल लियो बढ़िया तहार चले भविष्यवाणी वाला मोबाइलिया में, जौन कुल आवत है एस्ट्रोलॉजर वाला। अरे बहिनी, बस ब्रह्मा के नानी नाई भन, आ जौन हम कह दी तौन ना हुआ तो कहा गदौरिया में बाहर जामी आवे। अच्छा, एक ठो गवनई गाय दियो अब जीजी यही बात पर। बातिस ना पलटो लड़का, जानियो कि नाही? ए, जानत है जीजी, गावे बजावे बड़े नीक लागत है, हमारे गवनई गाय दी हम। इतना काम है कि का बताई, गुड़िया कलिया पीटे के रहे, गुड़िया कपड़ा ये लियो टुकड़ा गुड़िया बनाई डारो। आय? ए जीजी, कही आइन गोबरा खती? चलो अच्छा दादा, तू लौटियो तो हमें ला कि गैया का हगाए के गोबरवा तू लेन के अइबू। बताओ, 1 घंटा होई गवा तू है गए। हाँ, 1 घंटा भवा है, दसो मिनटवा नाय भवा है जीजी। ए ललकी, बताओ तो कितना घंटा भवा है? ए दीदी, 1 घंटा से ऊपर होई गवा है। इनके लगे का जानी कौन घड़ी है कि जब हम 10 मिनटवा भवा है। बताओ ई, काल गोबर लिया तुहाँ जाए के पठाई दी, तो तू संझा के लेके गोबर लौटबू तो गोठबे कब? केकरे हियाँ कहू, हाँ, बताई दी तो हम सबेरे पहुँच जाई। और छोला भी है दियो जाओ, छोला और भटूरा, छोला पूड़ी और उ पुलाव। अब खीर बन जाई, ओ दाल भरी पूड़ी बूढ़ा बने है। इतना आइटम बनाओ है और सबेरे हम खाब ना बनाई, दोनों जनी बताई दीत है। तोरे दू जनी बनैबू, सबेरे हम बड़ा टहल है, गाय के दूध लाई, चना भेज दिहू, गाय के दूध, चना कुल शंकर भगवान के मंदिर में छीटे के है, पूरे घर में छीटे के है, और गोठे के पूरा घर गोबरे से लीपक है, नाग बाबा के पूजा करे के है। ए जीजी, एक बात कही? फरमाओ, तू कहाँ चुकी है? ए जीजी, नाग नागिन का दूध पियावे से बढ़िया दूधवा अपने बूढ़ा का ना पियाई देवा जाए। कौनो नागिन से वह कम हईन? वो तो इतनी जहरीली नागिन हईन कि का बताई। आही रे मोरी मैया, आ तै का बोलत हिस रे ललकी, पगलान वगलान हईस? कहूँ बूढ़ा सुन लिहा तो तोहे दूधवा पियाई दिहैं। ए जीजी, ललका कौनो चीजिया बेकार तो नाई कहिन, बतिया से हमहू सहमत हन। ए, तो सहमत है तो तुहिन दुई जनी जाओ, बूढ़ा के दूध पियाई दिहो, चना खवाई दिहो, ठीक है? गाय के दूध लागी, पहिलन बताई दीत है। ठीक है जीजी, सबेरे दे जाब, और चना छौंक के घुघरी वैसे छौंक के परत है दे दियब, और चाह न दियब, दूध दे दियब। तो बूढ़ा पूछिया तो का कहबू? कह देवा जाई, बूढ़ा तुहे ज्यादा आज मोहाई गवा गए है, दूधवा सैगर पाई गए नहीं मारे, आज तो दूध पियाई। और जब बूढ़ा दूधवा पी लिया तो कह दियब, नाग पंचमी रहा, नाग नागिन कहाँ है तो नहीं मारे तू ही दूधवा पियाई दिहन। हाँ? अरे मोरी दादा, तय दोनों जनी कितनी हरामिन हइस रे। कहूँ दादा बूढ़ा सुन लिहे तो हमरो बैंड बजाए दिहे, कहिए तू दुइ जनी बोलत रही तो तू काहे हुंकारी भरावत रहू? अपना तू मार खाबू खाबू, हमहू मार खवैबू।